कभी हमने जी भर के देखा नहीं है। कैसी घड़ी आज जीवन की आई, कैसी घड़ी आज जीवन की आई, अपने ही प्राणों की करते विदाई। अब ये अयोध्या हमारी नहीं है, अभी हमने जी भर के देखा नहीं है, अभी हमने जी भर के देखा नहीं है। जरा देर ठहरो राम, तमन्ना यही है, अभी हमने जी भर के देखा नहीं है, अभी हमने जी भर के देखा नहीं है। माता कौशल्या की आँखों के तारे, दशरथ जी के हो राज दुलारे, कभी ये अयोध्या को भुलाना नहीं है, अभी हमने जी भर के देखा नहीं है, अभी हमने जी भर के देखा नहीं है। जरा देर ठहरो राम, तमन्ना यही है, अभी हमने जी भर के देखा नहीं है, अभी हमने जी भर के देखा नहीं है। जाओ प्रभु, अब समय हो रहा है, जाओ प्रभु, अब समय हो रहा है, घरों का उजाला भी कम हो रहा है, घरों का उजाला भी कम हो रहा है, अंधेरी निशा का ठिकाना नहीं है, हमने जी भर के देखा नहीं है, अभी हमने जी भर के देखा नहीं है। जरा देर ठहरो राम, जरा देर ठहरो राम, तमन्ना यही है, अभी हमने जी भर के देखा नहीं है, अभी हमने जी भर के देखा नहीं है। ए मम्मी, ए मम्मी, बाहरे जाई ना, बहिनी के लेके बाहरे खेली मम्मी, जाई ना, जाए दो मम्मी। ऐसा ना कहूँ जाए के ना है खेले, इतना ठंडी हुआ था ना, कहूँ जाइबू तो मारा मुरीदे होइ जाबू। हाँ, हरामखोर कान कहाँ के जात है, ओकरे बाद अपने जाई साथे में यहू झिनके को लेके जाई, अब बीमार होइ जात है झिनकी। हाँ, कहूँ जाए के नाई बा, अगर जाबू तो गोराड़िया तूर देबे। इतना अच्छा राम का भजन गावत है कि सुने सुने, लेकिन अखोर कान का बाहरे घूमत है, बाहरे जाए के नाई है, अगर जाबू तो जान लिहू। अरे ये दीदी, आज कोनियाई रहबू ही नाई कि चली बाहरे उठी बैठी? हाँ, ये कोनियाई हो अंदर, मने बाहरे नाई निकरबू? अरे ये बहिनी, अपने शौक से नाई कोनियान है। एक तो बहुत तेज ठंडी लागत है, मने जनवरी महीना चलत है, अब कब ठंडी होई? और लड़के बीमार होइ जाथिन। हाँ, एक तो लड़के टोपी और मोजा पहिनतिन नाई, और उल्टा सब जनी बाहरे कहिया कि इनके महतारी पहिनौतिन नाई। हाँ, यही ना जाही के नाई, आज ही घर में कोनियाए, आज यही रहे, कहीं खाना पानी दाना यही मिली, यही रहे। हाँ, ठंडी में ये जात ही, और बहिनियो जात है छोटकी, और बीमार होइ जात है। यही नाते आज घर से बाहरे नाई निकले के बाद हम कोनियान रहबे। हाँ, जोने एनहू लोग रहे। अरे बहिनी, तहार बूढ़ा भुन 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 करे हिन। हाँ, तोरे नंद बूढ़ा दूनो जनी भुन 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 करे हिन। हम अभिन के देख के आवन है। कहत हिन कोनियान हिन, कोनियान हिन मोटका। हाँ, यही के नाते कहत रहने कि चलो बाहरे बैठो, और कोनो बात नाई रहा है जीजी। अब बहिनी, उनके सबके भुनभुनाए दे, उनके सबके भुनभुनाए की आदत हुए, चाहे जौन कई दे भुनभुनाई है, आखिर में खियाए बनाए के तब कोनियाए हैं ना, आपन कुल काम कई के तब आहिन अपने लड़कन के लइके अपने कमरा में पड़ी बाटन, कौन ऐसन गलती कई दिए हैं? हाँ, इतने ठंडी में, हाँ, कहाँ जाई लड़कन के लइके? यही नाते अपने कमरा में पड़ी है कि लड़को रही यही बहाना। अरे तब ई नाई सब जानी ना दुनिया, वही भुन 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 किए हैं। अब बड़कनू से तो भरत रही है बूढ़ा। भरे तो दखिनहा, हमें कौनो फर्क नाई पड़त, चाहे जे जेका भरे, अगर हम सही तो हम सही, हैं, भर के का करी? अरे ये मोटका, मोटका हो, तहार दिमाग खराब होइ गवा, हाँ? तहार दिमाग खराब होइ गवा, नास भाई, तू ठंडी में हमरे महतारी से काम करवावती हो, हाँ? अपना बेड पे बैठी हो, कमरा में घुसरी हो, आ हमार महतारी अकेला काम करत है, ई कौनो तरीका हो तहार, ये कौनो तरीका हो, पतोहन का ये धर्म हो का? गुस्सा ना लगायो, हाँ, गुस्सा ना लगायो झिनकू का पापा। हाँ, काव तहार महतारी काम करत ही, काव छोड़ के आई हम? अब कुल काम बटुअर के, ओकरे बाद कमरा में ना बैठी, हाँ, तो और का करी? हाँ, का करी, जाए के भैंस चराई हम ठंडी महीना? दू दू तीन तीन लड़के हमरे, हम मर जाब तो केहू कामे आई का? केहू कामे ना आई। अपने लड़कवन के हम ही कामे आई। आई हम देखी त तहार बहुत जबान चलत है मोटका, यह साइत। हाँ, यह साइत तू फटर फटर जबान लड़ावत ही। हमार महतारी अकेले कुल जूझत मरत करत ही, हमार महतारी बहिन, और तू कमरा में बैठी हऊ। अगर तहार बहिन महतारी जौन है, हमरे लड़कवन के देखतिन, त हमहू बहरवे नजर आइत। तहार बहिन महतारी के लड़के नाई नजर आवत हिन, हमरे बिटियन के छूतिन नाई, हमरे बिटिया हिन नाई खेलौतिन। हाँ, आ झिनकुआ बाटे, उ यहर वहर घूमत है, ई नाई कि अपने छोट बहिन के खेलाई, आ तुहू यहर वहर रहत है, त हमरे लड़कवन के के देखे? हमार बिटिया बीमार होइ जाए तो केहू कामे आई? हाँ, देखी त, देखी त केतना काम में आवत हिउ। हाँ, जुकाम होइ जाई तो एक ठो काढ़ा माँगब तो दियबू नाहीं, हमार मइये बनाए के देई। हाँ, अब कहि देब जो पैरे में तेल लगाई दियो, तो नाहीं तोहरे टाइम रही, सबके लिए टाइम रही, हमरे लिए नाहीं टाइम रही। हमार महतरिया लगावत है, उ तो हम जनते ही, तू हमरे कामे नाहीं अउतू। हाँ, तू खाली आपन खाए के मोटात हू बस। हाँ, इहे जान लो कि खाली खाए के मोटाइत है। तोहरे लोग, तहार माई या बहिन तू, कामे से कब्बो संतुष्ट नाहीं होबो। तोहरे लोग चाहो ना, तो पसाई लो, तोहरे लोग इंसान नाहीं हो, इंसानियत नाहीं है तोहरे सबका। खाली मुँह से हुकुम चलावे का, हम्मे करे के ठंडी महीना। हाँ, हमार बिटिया हमरा चक्कर में बीमार पड़ जात है, तो सबका खवाई बनवाई दिहन, बर्तन माज दिहन, हाँ? आ कौन काम ऐसन बचा रहा है? हाँ, खाली चूल सहिते के रहा, हम कहेन, "अम्मा, अब्बा यार चूल सहित लियब।" अब वो उहे करे लाग होइहैं, तो क्या का करे? हम तो मना कई के आए रहन। ऐसे ना सही से रहा करा, जबान ना लड़ावा करा, नाहीं तो नैहरे छोड़ि आइब। हाँ, ऐसन मेहरारू के हमें घरे कौनो काम नाहीं है कि जौन लटर लटर जबान चढ़ावइ। हाँ। कौनो दिक्कत नाहीं बा, यही ठंडिया में चला हमें छोड़ि आवा नैहरवा, हमार जबनिया ऐसे चली, काहे से कि हम जानित है अगर हमरे कुछ होइ जाई तो तहार माई तहार दूसर बियाह कइ देइहैं, आ तुहू हमसे कहे ऊब, हमरे लड़के बेपर होइ जइहैं बिना महतारी के, तो यही के नाते कही तो हमें चला छोड़ि आओ नैहरे, हमहू नाहीं रहब यहाँ। अरे भाई चुप रहो, चुप रहो, सब जनी बड़कनो चुप रहो। आ तुहू का लाग जात हो मेहरारून के मुँहे? मेहरारू मेहरारू तुहे बोलही के नाहीं चाही। आ ई और कई अम्मा के बात रहा है, जिज्जी के बात रहा, दुनो जनी निपट लेती, एमे तुहे बोलही के नाहीं रहा। हाँ, कि मेहरारू कोर से, महतारी कोर से। हाँ, उ जब घर में चार बर्तन रहा तो ठोकर लगबे करत है, खटकबे करत है। हाँ, ओ का करे के तू बोले लाग्या ओमे? तू हमें लागत है तू बतिया बढ़ाई देबा बड़कनू। ऐसा ना हम जाइत है मोटका, लेकिन आइंदा ऐसा ना हो, जान लेव। काव कहेन है जिज्जी, काव कहेन नाहीं है कि बूढ़ा भरत ही बड़कनू के, वही भुन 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 भुन, आ हमें लाथे चुल्हिए सैतते रही हैं। हाँ, वह देखावत रही हैं। हाँ, अब बूढ़ा गलती है, ठंडी महीना है, तुरंत नाहीं सब कुल काम कर पाई। अब मानत ही बिटियन के लइके आई गऊ जो, तो उन्हें चूल सैते बिना कौन जरूरी रहा? जैसे देखी तै बड़कनू का तैसे देखावे लगी चूल सैत के। इहे हुआ था, सास ठीक तो पतोह नहीं, पतोह ठीक तो सास नहीं। तोरे घर में इहे हाल है। अरे दखिनहा, अब छोड़ दी, एक काम नाई होई राम थे, एक काम नाई होई घरा में, लेकिन के जाए मुँहे लागे। आ झिनकुआ के पापा के अखिया फूटा रहत, नाई देख पौतिन। दिना रतिया कमवा करा करथिन, एकदम चूस लियथिन, जैसे दहियम जंगरे नाई बा घरा वाले। हरदम कामी नाई सोचिए, जनवरी महीना चलत है, इतना ठंडी है, हुकुम दे दे, ई बनाओ, ऊ बनाओ, हई करो, फरा बनाओ, दल भरी पूड़ी बनाओ, मटर के पूड़ी बनाओ, कुल अडरवे पडरवे दिहे रही हैं। हमरे छोड़ के नान भरे के लड़िका, हम अपने लड़िका देखी कि बनाई खियाई का करी, हैं? उल्टा केहू सपोर्ट नाई करत। हाँ, उहे बुढ़ऊ हमरे थोड़ थाड़ है, सपोर्ट करत हिन, और तो घरा में केहू सपोर्टे नाई करे वाला है। हाँ, उहे ललकी बाटे, उ अलगे बा, ओकर राज बाटे, ओका केहू से मतलब नाई बा, न सास, न ससुर, न देवर, न नंद, न केहू से नाई, न जेठ, न जेठान, उ अकेले आपन रहत है, मस्त रहत है। हाँ। अरे जीजी, कहे के नाई चाही, तोहरे घरा में ऐसे तू अखियाही हुअबे करत है, तब्बे तो ललका जीजी अलगे भय रही है, ऐसे सुखे थोड़ी ना। तोहरे बूढ़ा जौन है ना, तोहरे बूढ़ा ऐसे हइये हैं। तू बादी में आई हुए, बड़कनू सदिया ना करत रहीन है, तू का जानो हाल, लेकिन हम जानित है ना, बड़कनू ऐसे हइये हैं, चढ़ावा में आई जाथिन, तब तो अभी तक सदिया नाई करत रहीन है। है बुढ़िया महतरिया, बहिनिया महतरिया इनके सोचे कि हाँ, हमें नाई मनी है, मेहररुआ आई जी, मेहररुआ के मनी है, भर देत रहीन है जीजी, हमार सदिया नाई बड़कनू करत रहीन है नाते। हाँ, जितना वो करिहे, कहिए, उतना ये बड़कनू करिहे, वसे आगे एक कदम ना करिहे। वो तो अपना जानी गए हुआ बू ना जीजी। अरे तो ई जान लो बहिनी, हमसे ई कुल चालाकी चली ना। हाँ, हमसे बिल्कुल नाई चली, हम ललका नाई होई, हम मोटका होई, हमसे बिल्कुल ई कुल चली नाई। हाँ, ज्यादा यहू तीन पाँच करिहे तो छोड़ के चल जाब नैहरे, हमार नैहरे पार हो जाई। और इनके दहिजरू पुत बियाह होई नाई। हाँ, जेकर जे रड़ुए रह जाथिन बियाह होते ना, हर लड़कन का लड़की कमी होई जाए। हाँ, तो इनके का होई दुआजू? हाँ, जिंदगी भर ऐसे रह जाई है। अरे जीजी, कुल मुँह से ना निकारो। हाँ, घर हो, ऐसे खटास मिठास लाग रही है। चलो, चलो, बिटिया के लेके चलो, वहीं कौड़ा बारी, वहीं जराई, वहीं रहो। है, अच्छा नाई लागत कि यहीं घर में तीन पाँच भय रहे, मुँह फुल्ली फुल्ला भय रहे। चलो, देखो का हाल है। ऐसा ना हम जाए थे, तोहरे दोनों जनी यहीं रहू। अगर निकरियो कमरा से बाहरे, तो मार दे, गोराड़ी टूट जाइयो। बहिनी देखियो, बहिनी के अपने लगे बैठाए रहू। हाँ, हम जाए थे बाहरे, और कमरा से निकरू ना, नहीं तो तोहरो भी बिनवा फोड़ दिए। ठीक बा मम्मी, ठीक बा, काहे हमरे ऊपर गुस्साती, हमसे कौन गलती होई जात है? आई तू इतनी बड़ी होई गई हेड़वा यस। हाँ, तो तुम्हें चाहे तो करकचवे ना हो पावे, अगर झिनकी लेके घर में रहा करो। बुढ़ापा में जिंदगी एकदम झंड होई जात है। भगवान बुढ़ापा ना आवे और चाहे जौन, हाँ, आपन हाथ गोड़ नाई काम करत, तो ना बिटिया कामे आवे, ना पतोह केहू नाई कामे आवत। ये अम्मा, ये अम्मा, भाभी से कह दे मटर छौंक दे और चाय बनाई दे। हाँ, दोपहर एक जून हुआ था, हाँ, खाए पिए एक जून हुआ था। हम नाई जाब कहे वहीं, हाँ, हम नाई कहे जाबे, और जाए तू बना लाओ, हाँ, हम कहा बनाई। कमरा में घुसरी रहती, केहू से मतलबे नाई है, तो हम नाई जाब कहे। हाँ, जाए तू वहीं मन कहे छौंक लाओ, और तो खाए पी लेम, नाई तो नाई। ई कौन बात है मम्मी? इहे कह के तू भाभी का बढ़ाई दे हऊ, हाँ, मन बढ़ाई दे हऊ। इहे गुस्सा में अपने कह लेबू, हम इस करवाई देबू। अरे हम ही करब तो भौजाई के मतलब का रही कि भौजाई बाटे? अम्मा हैया आई गई भौजी, इन्हीं से कहो जाके मटर छौंक लावे, चाय बनाई लावे। कह दिया नहीं एक दाई तुमसे कि इतना हमार जबान नाई हुआ कि हम सबसे चिरौरी करत फिरब। हाँ, जा तोरे बनाओ को तो बना लो, नहीं तो हमरे मुँहे ना लगे तो पाई जाबे ते हूँ। अरे अम्मा, काहे इतना गुस्सात हो, हम नहीं समझ पाई। हाँ, काहे गुस्सात हो? और नाम लिखा बा, अगर ये नहीं, हाँ, अगर होई जाई। हाँ, घर के काम हो, कौनो जरूरी है अकेला मनई करे? सभे मिलजुल के कइ लेई। हाँ, एक मनई पे नाम लिखा बा कि गुस्सात हू, नखरात हू। देखियो अम्मा, भौजी के जबान देखियो, कुछ ज्यादा बढ़ि गए बाटे, हम्मे काम फुरमावत ही। ऐसा ना बहिनी, जौन जेकर मन कहे तौन ते करे, हमसे कौनो मतलब नाई है। हाँ, हमरे ताकत नाई, हमरे बुढ़ौती आई गए, वैसे हम जूझित मरित है। हाँ, गांठी गांठी में दर्द रहत है। हाँ, हमसे कौनो मतलब नाई है, जाए सब अपने अपने कमरा में आराम करे, कौन जरूरी बाहरे निकरे। ऐसा नहीं अम्मा, काहे गुस्सात हो अगर हम कमरवा में रहित है? हम्मे एक चीज बताइ दो, ना लड़ाई ना झगड़ा। हाँ, काहे गुस्सात हो? ठंडी महीना, हम लड़कन के लइके जो कमरा में पड़ी रही तो का होइ जाई? हाँ, आखिर में तोहरे नतिया नतिनिया तो सुरक्षित रहिहैं। हाँ, इतना पैसा तो बाय नाई कि रोज दवाई कराए मिली। हाँ, तो यही के नाते हम कमरा में खवाए बनवाए, बर्तन माज धोए के जाइत है। हाँ, कमरा में बैठ जाइत है थोड़े देर लड़कन के लइके कि लड़के निखरिहैं नाई बाहरे। हाँ, अगर हम रहब तो लड़कहू रहिहैं, वही बवाल ठान देती हो। ऐसन कौन गलती होइ जात है अम्मा? यही नाते बवाल होइ जात है कि दिन भर चाय पानी कुछ काम लागे तो तुहे कमरा में के बलावे जाए, के बलावे जाए तुहे कमरा में? ये तो बहिनी चइया पानी के बात में बाझ है, तो चइया पनिया अपने बनाई देवा करो तो बाझे ना। आखिर में तोहरो भतीजा भतीजी हुए, बिहान के ठंडी लग जाए, कुछ होइ जाई तो अपने नाई होई कि हमार भतीजवा भतीजिया बीमार बाटे। आखिर में लड़कवन के तो ललची में हम घरा में रहित है, निकरित नाई बहरवा। तोहरे लोग यही कौड़ा पताई तापत हुई, यही घर के मर्दे इकट्ठा होइ जातिन, यही कहाँ बैठ के सेके? बताओ तुही, कहाँ सेके लड़कन के लइके? एमे काहे गुस्सात हो तोहरे लोग? ऐसन है, जाए के तू आराम करो कमरा में अपने। तुहे केहू जब डिस्टर्ब करी, जब करी केहू डिस्टर्ब तब आयु तब भाषण दिहू। हाँ, अबहिन जाओ तू, हमार बिटिया तो हइये बाटे। हाँ, हम पतोहे का अधीने थोड़ी नाई, हमार बिटिया बाटे, जब हमार चाय पानी पिए के मन कही तो हम बनवाई लेबै। ये अभी हमार इतना हाथ में बल बाटे, इतना बुढ़ाई नाई गई कि हम चाय पानी बनाए के नाई पी पाइब। तो तू जाओ, भाषण ना दियो। लियो, जब तोहरे सबका इहे पसंद बा कि हम बाहर में बैठी, तो बाहर में बैठब, नाई रहब कमरवा में। हाँ, लेकिन करकच और ई ना करो अब। ई घर में करकच कलियस नाई अच्छा लागत। हाँ, कि हरदम मुँह फुल्ली फुल्ला रहे। ये भौजी, ये भौजी, अपना या कौड़ा तापत हू, बकवास किए हू सब जनी मिलके, और पिछवारे जौन बाटे ना, पिछवारे सलोनिया बेहोश पड़ी बाटे। हाँ, चलो जल्दी से। अरे राम हो राम, ई कैसे होई गए? हमार बिटिया अबहिन तो कमरा में छोड़ के आ रहे हैं, का होई गए हमरे सलोनी बिटिया के? ऐसन है, यही मुँह बाय रहो सब है जनी। हाँ, बाहर के मनई होई गइन, घर के मनई का पता नाई बा। हाँ, चलो जल्दी से, चलो पिछवारे। अरे ये बहिनी सलोनी रे, उठ, उठ, का होई गए तोका, उठ तो। अरे हमार सलोनी, का होई गए हमार बिटिया के, का होई गए हमरे सलोनिया के, का होई गए ललका? अरे जिज्जी, रोओ ना, रोओ ना हमार जिज्जी, ये पता नहीं काहे बेहोश होई गए, कब छपलाई तो होश नहीं आवत है, रोओ ना जिज्जी। अरे हमार सलोनी, का होई गए तुहे? अरे का होई गए रे छोटकी पतोहिया, हमरे नतिनिया के कैसे बेहोश होई गए, कुछ पता बाटे? आ छोटकी भौजी बताओ, कैसे का होई गए, काहे बेहोश होई गए और काहे सब जनी ऐसे खड़ा बाटो? डॉक्टर का बुलाओ केहू। अरे अम्मा, हमारे लकड़ी निकारे कौड़ा बारे खातिन, तो देखत है सलोनिया बेहोश पड़ी बाटे यहाँ। हाँ, ओकर पूरा शरीर ठंड भई बाटे। हाँ, तब वह देखे नहीं, इन्हें तो अपने लड़के के भेजन छोटका कि जा चाचा से कहि दे कि सलोनिया बेहोश होई गई। भैया के लगे फोन किहे है, अब भैया डॉक्टर के लइके अउते हैं। का बात, खाली आई गई अपने, डॉक्टर नहीं आइन? अरे मोटकी चुप रहो, मोटकी चुप रहो, डॉक्टर अउते होइहैं, अब डॉक्टर के बुलाए के लइके आए हैं। का करे नहीं कि हमरे लड़कन के ठंडी लाग जाई, ठंडी लाग जाई, केहू बात नहीं मानत रहा है, कमरा में केहू नहीं रहे दे यहाँ। ले ओकर नतीजा अब भोगो, हमार बिटिया सलोनी बेहोश होई गए। होशियम नहीं आवत है। ये राजू, राजू हो, जाए के गरम पानी ले आओ तनी भर, जल्दी से जाओ। ठीक है भैया, जाइत है। कहाँ पे है पेशेंट? यही है क्या? हाँ डॉक्टर साहब, ये हमार बिटिया है। देखो का होई गया हमरे बिटिया का। बाप रे बाप, इसका तो हाथ पैर एकदम ठंडा हो गया है, एकदम ठंडा हो गया है इसका हाथ पैर। और देखिए, आप लोग इसका ख्याल नहीं रखती, ना स्वेटर पहनी है, ना टोपी लगाई है, कुछ नहीं की है। अरे डॉक्टर साहब, लड़िकवे टोपिया मोजवा नाई पहिनतिन, हम कमरवा में बंद कइके आ रहन, काने कैसे निकरि गए। ऐसा है कि बच्ची को इंजेक्शन हम लगा दिए हैं, होश में आ गई है, इसको ठंडी लग गया था, इसलिए ठंडी के मारे ये बेहोश हो गई है। इसको तुरंत आग वाग सेकाओ, तुरंत। ऐसा है, बहुत अच्छा किया आप लोग आग जला दिए हैं। अब ये बच्ची आग वाग सेकेगी तब इसका शरीर गर्म होगा, हाँ, तब एकदम होश में आ जाएगी। अब होश में आ गई है, कोई दिक्कत नहीं है, बस ये ठंडी इसको लग गया था, ठंडी के मारे बेहोश हो गई थी। यही के नाते हम कहत रहन, यही के नाते कहत रहन कि लड़के अंदर रहें। और जब हम रहा तब लड़के डर के मारे अंदर रहिहैं, लेकिन हमरे घरा वाले, हमरे घरा वाले डंडा कइ दिहिन घरा वाले। हाँ, घरा वाले के लागत रहा हम कामचोरी के नाते हम अंदर वहाँ ही। सही बात है मोटका, एम्मे तहार गलती ना, एम्मे हमरे ही पान से गलती होई गए। हमरे लोग जानी कामचोरई के नाते और तू अंदर बैठी रहत हिउ। लेकिन पतोहिया, अब आँखी के पट्टी खुल गई, अब जान लिहन है कि नखरा नाई है। अब ठंडी भर तोसे कौनो जोर जबरदस्ती नाई करब। अब हमहू बिटिया मिलके कइ लेब तीनों जनी, लड़के सुरक्षित रहे, बस तनिक देर में जैसे जान चला गए रहा। तो चलिए ठीक है सुखे भैया, अब हम चलते हैं। हाँ, बच्ची अब एकदम ठीक ठाक है, अभी शरीर गर्म हो जाएगा तो एकदम खेलने वेलने लगेगी। ठीक ठीक, बहुत बहुत धन्यवाद डॉक्टर साहब। अरे सुखे बाबू, इसमें धन्यवाद क्या, हमारा काम है यही। अइसन है पतोहिया, अब हमरे आँखी के पट्टी खुल गा, अब ऐसे गलती नाई होई। तोहका गलत समझन हम लोग, जानेन कि मोटकी कामचोरई करत ही, यही के नाते नाई ध्यान दे पाएन। लेकिन अब एक काम कम किहू, लेकिन अपने लड़कन का ध्यान दिहू। हम महतारी से ज्यादा केउ ख्याल नाई रख पाई लड़कन का, महतारी के डर दब्बुस दूसर रहत है। हाँ भौजी, अब तुहैं काम करे के जरूरत नाई है, अब हमरे लोग हई ना, मिलजुल के कई लेबै। अब बताओ, ये अब हमरे नतनी कुछ होइ जात तो पछताए नाई ओरात, कहाँ पाइत हम नतनी आपन। चलो भैया, जू में जू है, सलोनी हमरे ठीक होइ गई, लेकिन अब जिज्जी ध्यान दिहू। अरे, एम्मे मोटका गलती नाई बा, हमरे ही गलती बाटे, हम ही नाई ध्यान दे पाएन। बाप महतारी दूनो ध्यान दिहें तब तो ध्यान देवाई, हाँ? लेकिन हम तो ध्यान न दे पाएन अपने लड़िकन पे। हम एक पल के लिए भुलाइ गएन कि हमरे लड़िकन का का होई, हाँ? हम अपने लड़िकन का ध्यान देके भुलाइ गएन। और का, हम तो 20 दाई कहत रहन है, लड़कन के नाते हम अंदर रही थे, लड़कन के नाते, हाँ। और एका कमरा में ओढ़ाए कंबल गएन है कि बहिनी के देखै, और ये अकेले छोड़ के चली आइस है, हाँ, और ई खेले चक्कर में गई होई। अब ई ना जाए तो बहिनिया झिनकी बाहरे ना जाए, लेकिन लड़के उहे कहा थिन ना, लड़के सोना हगे तो मिट्टी रहत है, लड़के बदमाशी न करे तो लड़के नाम से काहे ऊ रहे, हाँ, लड़के मनतिन नाई। और जब हम अपना रही थे तो वही जबरदस्ती डांट गास के वही रखी थे कमरा में। आही तो मोटका, अब तुहैं केउ कुछ नाई कही। हाँ, अब तू जाओ यही लागे कमरा में लइके, और ऊ चलाई लो, हीटर चलाई लो, रूम हीटर लगाई लो, और लड़कन के लइके अंदर रहो। हाँ, पैसा जाए पैसा, लड़कन के जू गाढ़े में पड़ जाते ठंडी के नाते। ये जनवरी में लड़कन के बाहरे नाई निकरे देवे लायक बाय। चलो, कम से कम सबके समझ में तो आए। हम तो समझावत समझावत थक गए रहन, केहू दिमाग में नाई घुसत रहा है, लेकिन सब अपने आँखी से देख लीस तो समझ में आए तो। अरे मोटका, अब समझ में आइ गए कि रोंगटा खड़ा होइ गए, हमार बिटिया बीमार होइ गए रही है, जैसे लागत रहा परान निकर जाई। अब ऐसे गलती कब्बो नाई होई मोटका, कब्बो नाई होई। हाँ, अपने लड़िकन का अब हम समझब, अपने लड़िकन का खुदे ख्याल रखब, तोहरे भरोसे ना रहब अब हम। तो देखो भाई बहिन, भैया बहिनी, दीदी लोगन, इतना ध्यान देत देत हमार लड़िका बाहर निकर के बेहोश होइ गए। हाँ, तो ना ध्यान दिए होइत तो का भय होत? तो भैया बहिनी, दीदी लोगन, हमरे साथे तो ई हादसा होइ गई, आप लोग के साथे ना होए। तो ई एक दुई महीना ठंडी बहुत तेज रही, तो लड़िकन के बिल्कुल बाहर ना जाए दिए। हाँ, बाहरे बिल्कुल ना जाए दे। तो भाई बहिनी, भैया बहिनी, दीदी लोगन, हमार वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कमेंट जरूर करिए, सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलिए। जे चैनल ना सब्सक्राइब किए हुई तो सब्सक्राइब कर दी, तब एक एक वीडियो नया नया हमार ते देखे पाई। तो भैया बहिनी, दीदी लोगन, हम चलित है, हमार वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद।